कहाँ गए आखिर? अरे हम कतना देर से हम आए खटिया बैठ हिन, नहाए धोए, सजी बजी, लाली काजर सब लगाए, हम कब से तैयार होए हिन कि तई चाय मिले वो पी। अरे कहाँ चला गए आखिर, ना चाय ना पानी आज। इनका हमार ध्यान तनिको ना है कि तई इनका चाय नाश्ता देक चाहिए। जाओ करम हमार, फाट गा करम हमार। आज कोई नीक से बियाह किहा होए तो चाय नाश्ता हाथ में लाइके पकड़ा दे। चली देखी तो का करत है। चली, चल के हम देख ली इनका, तो हम बताई। अरे जौन तो यार चाय हमें नाहीं मिलत है, और हम का बताई ना कहे कि चाय लाई हाथ में पकड़ाई। जो जब नहाए धोए बैठ गए सज बज के तो इनका पता हो जाए ना कि इनका चाय चाहिए। चली देखी थे हम। ई का करत हो तू? नहाए जाई था। तोका इतना पता हो चाहिए कि जब हम नहाए धोए को लाली काजल लगा के सज बज के बैठ गए द्वारे भैया, तो तुका इतना पता हो चाहिए कि खटिया जब बैठ गई है तो कुछ चाहिए इनका चाय नाश्ता। ना, हम ना बनाए पे, हम नहीं नहाए, हम नहाए के रहे। कहाँ तक तो ध्यान हो? हम बराती जावे। बराती? हाँ। बिना हमार सेवा सत्कार किए तो बराती जात हो? सब और का? चाय नाश्ता कुछ ना चाहिए? बनाए पी लो ना, तू का करती हो? एक बात बताई दी? हाँ। ये जबनिया अब ना कुछ कहवाओ, कुछ कहवाओ ना बस। जबनिया हमसे लड़ावा ना करो, हम सुना नहीं चाहिए तुम्हारी जबनिया लड़ाई। अरे हाँ सुन लियो, नहा धोए बाद में। पहले जितना बर्तन परा है, सब एहका माज धोए गई ना, बाहर झाड़ गई ना, और सब कुछ कई के तब तू बराती जइहो, ना तो ना जइहो। तू आ गई हो, तू घर में का करती बैठी? तै हमार मुँह देखो तो, ई माजे लायक है, ई लाली काजर सब लगाई बैठ गया ना, तो ई हम मजबे, बर्तन मजबे? तो हम लगाई। इनका यस नाई देखात है कि जब हम सज बज के बैठ गए तो हम ही बर्तन भाड़ा मजबे। हम तो ना माजे जाबे। हम नहीं बरात, नहाए ले, नहीं बरात। मजिया कब खेला? ना माजे। माज का तब जाइहो। ना माजा। माज का तब जाइहो। ना माजा। ना माजा तो देखी तो। अपन हम नहाए वाला माज ले, तहार हम ना माजे। रुक जाओ तो देखी थे कसके ना माजे। देखो तू देखो। चलो, आज नहाए हम हमें दिखाओ आज। हाँ, ले नहाए। तू नहाए हमें दिखाओ। एक बर्तन माजो। ना माजा। चलो, चलो माजो बर्तन। ना माजा। बर्तन माज के तब जाइहो। ना माजा। तो ना जाइहो। ना जाओ। हाँ, तो चलो। हम जावे, जाए बरात। हम नहावे ना जाए बरात। बैठो, बताइए। नहीं, हम बरात नहीं, नहीं, बैठो, बैठो, बैठो। नहीं, हम नहावे ना जाए बरात। बैठो, अब हम हाँ, बैठ गया। हाँ, जाओ। हल्ला ना मचवाओ, द्वारे पे तारी तो लोग चार ठो बैठ हैं। नहीं, तो हमार का कहिए, हमें जाए को पहले बताई पहले। चार पाँच लोग बैठ हैं और पूछो तो तब नहीं पूछी नहीं कि का भा भाभी भैया कहाँ हैं, तो हमका भैया रुक जाओ, आवत हैं तनी में सेंट वेंट छिड़कत है भाई। हम ध्यान रह गया, हमरे ऊपर बैठा है भैया, हमें जाए दो, हम जाए दो। अब हल्ला ना मचो ना, अबे तो हर इज्जतिया कौन और जे कुल सुन लिया है, तो जइहे अपने अपने घरे बतवइहे कि सेंट वेंट छिड़के अब। ना तो ये हम बर्तन तहार ना आने ना आया है। ए, सुनो बताई, आपन इज्जत अपने हाथ में है। जाए बरात, वो बरात जावे, हो लौंडे साथे डांस करवाए। हमार बात सुनो, हमार बात सुनो, ऐसे बैठो बताइए, लौंडिया साथे बाजे नाच की हो। आपन इज्जत अपने हाथ में है, दोनों चार ठो पाँच ठो बैठ हैं। और वो अब जब कुल सुन ले हैं तब कहिहैं, जान तो का कहिहैं, बहरवा तोहार हँसी कहिहैं, कहिहैं तो बहरवा तो तुम मोछ ऐंठे घूमत हो, लंबी उ बात हाँकत हो लंबा लंबा, कि तो हम तो कुछ करते नहीं हैं। तो क्या तोर यहाँ मारा जाते बर्तन माजे करती? आ चुप! ये बहुत चिल्ला है। किराना बताओ भैया, दोस्तों, सभी अपने ए, अपने दोस्तों कहा ना, बताओ। माजत हो। सब भैया लोग जानते हैं कि भौजी हमार सजी बैठी तो बर्तन माजे रही हैं, सब भैया लोग देखत हैं। भैया लोग, आप ही लोग बताओ कि जब हम सज बज के बैठ गए हैं तो हम बर्तन माजे जाबे? अब ये नाई नहाए धोए हैं तो बर्तन मान डारे। चलो, बैठो। हम ना मांजब। वो पन्निया को कहूँ उसके बाद धरा उठाए हम ना। जाई थन हुआ, बरात लौट के तो मांजब। कैसे मांजो, कैसे मांजो? ना मांजब। मजिया बस है ना? तू मांजो ना। मांजो। तू मांजो, चाय बनाओ, पियाओ, लो, हम, मैं दोस्तों को पियाओ, हम पियाओ। हम जाए थे और मांजा वांजा सब बिल्कुल फ्रेश होए चाहिए और पानी लेके आओ दियो और चाय नाश्ता हमें दियो। अतरे जो भरेगा, गिलास पानी नहीं मिला है हमें।